हमरे खेत में का कुकुर है सार? हम मुँह मा मूत मारब उनके। हाँ, भाई रे कुबरा। मुँह मा मूत मारब कुबरा, का बताओ, झिनकन होई हम। कौन झिनकन हो? गोबरा? ए गोबरा। चला जाओ। का भा रे? गोबरा? का भा रे? हमरे खेत मा के सार पाती तूर रहा। हाँ। खेते मा के पाती तूर रहा? हाँ। कौने खेते मा के पाती तूर रहा? उत्तर वाले मा के। हाँ। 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 ई का रे? हाँ। लागत है का कुछ लपटियाई गल है, चले के परी बाबा के लगे। कहाँ, हम ना जाब। कैसे चलबे ना? चल। हाँ। हम ना जाब। चल, चल। चल। बाबा, गहकी नाई देखाते एक्को। अरे बाबा बिगाड़ू, अब्बे गहकी अइहैं। बिगाड़ू दास नाव है, सोझे बिगाड़ू ना कहा करो भाई। अरे ठीक है, गलती हुई गए। अब तोहे हम बिलान दास कहित है, तब तू बिगाड़ू दास कहाओ। हाँ, हाँ, सही बात है। बाबा, फोन आवत है, देखो के कहे हुए हो। ई तो ओकर हुए। का लिखा? ओकर हुए, जौने के बियाहवा नाई हुए। आवत ही रुए। या हाँ। हाँ। बैठ। हाँ। भभूतिया ना ओकर सारे। हाँ। परपंच। का बात है बाबू? बाबा जी कह रहा कहूँ यहाँ खेते। आओ। हाँ। पता नहीं का होई गए। अब हुआ था ऐसा। अच्छा, रुको, बैठ, हो जाई। अच्छा, अच्छा कहना भैया, बहुत जने आए भूत, परियत, पिचास, तुरंत ठंड कइ दी है। और एक फूक मारो। जाबे कि ना जाबे? जाबे कि ना जाबे? जाब, जाब। कब जाबे? भाई राम। रही देखा तो का। के हुआ? के हुआ? चिरौजी। चिरौजी केकर नाव? बहुत धाकड़ पकड़े है। बहुत ढोंगिया है बाबा। हाँ। एकरे पहले एको बार ढोंग कित रहा? नहीं, नहीं ढोंगिया, जो पकड़े है वो ढोंगिया। अरे हम लंड बहरपुर से हन। लंड बहरपुर। हाँ। सुनबो? हाँ। लश्कर पकड़े है। हाँ। लश्कर है, हाँ। हाँ। यह तो बरम होई है। कौन बात है? निकल आई, एड़े ओड़े के? हाँ। कहा कि पतिया हमार तूर ली। हाँ। ना खेते के पाती। कहाँ तूरे रहा रे? हमरे गोहूँ मा के तूरे रहा पतिया। कनवा में फूकी? कनवा में फूको, कनवा में फूको। जाबे कि ना जाबे? है बाबा। ए, ऐसा है ना, ये ट्रांसफर करे के पड़ी पहले उनके, अब तब जाई। हाँ। ऐसा है। रुको। ये भोकरे लगा से ट्रांसफर करके तोहरे लगा भेजे के पड़ी, और तोहरे लगा से तब ही जाई। हमरे ऊपर? हाँ, तोहरे ऊपर लावे के पड़ी एक बार। कह दियो बाबा, हमार लड़का हो, कोनो में ठिकाई जाए। ट्रांसफर करो। अभी शांत हो गया, देखो। के हो भैया? हम गोबरे। हाँ, बैठो। वो वाला मंत्र मार जो रतियन सिखाए। अच्छा, वो वाला? हाँ। अरे, हमरे बप्पा का भाई? तोहरे भूत पकड़े रहा, ट्रांसफर कर दिया। बहुत जाबिद है यार, बहुत जाबिद है। मार रे मंतरवा, मार। अरे पाउडरवा का मारा? बाबा, कान फूको। बाबा, कान फूको। जाता बाबा, जाता बाबा। जाबे कि ना जाबे? जाता। जाबे कि ना जाबे? जाता। लौट के आइबे कि नहीं? जाता। लौटबे तो नहीं? नहीं। अब कब्बो आयो ना, लड़के परेशान ना किहो। नहीं। जिंदगी में। नहीं। कसम खा। नहीं। कसम खा। कसम खा। कसम से। कि आई तो कानी कुकुरिया गाड़ चाटी। ना चाटी। ना, ना चटबो तो लियो। मर जा, ए, या लियो तो। गंधौरा है बाबा। मैं तो मेरे सारे का असर काहे नाहीं करत भाई? जाबे कि ना जाबे रे? जाई थे। जा सारे जा, भाग। भाग। बदतमीज। भाग। बाबा, बहुत कठिन मामला है हो। का भाई हो? ये तो हंसा थे। बप्पा ठिकाए गए, बप्पा ठिकाए गए हमार। परदेसी, परदेसी जाना नहीं। बाबा, ये का भाई? मुझे छोड़ के। हाँ, गाना ई लागत है बाबा, गाना गावत मा मरा रहा। हाँ। बाबा, तब्बे हंसत बाबा, है। ये कुल का करे हो? बरवा का पकड़े? छोड़ो। बहुत रंगबाज लागत है भाई। हाँ, रंगबाज तो है। तो सर, तू ऐसा नहीं मनो। तो जाबे कि ना जाबे? एका चप्पल सुंघाओ तब मानी। हाँ? चप्पला सुंघाओ ई। का यार? रुको। वो वाला मारी, हाँ? जोन बड़े गुरु सिखाए ना। हाँ, मारो, चला वही जाए। मारो, वही मारो। तुझे देखा तो ये जाना सनम। असर नाई करत है बाबा। प्यार होता है दीवाना। मने दीवाना, दीवाना करत है, असर करत है। कुछ कंट्रोल कर गए। कुछ कंट्रोल अरे तो हमार किताबी जे लिख दी। अब बतवाई दियो बाबू। ए बप्पा। देखियो शांत भाई। बेहोश हो जाते हैं ना, जाते वो भूतवा उतरा है। हाँ, तो हम नाई कब्बो। अब हम तोहे तरकीब बताई था, ऐसे का चिल्लात हो बाबा के सामने? बैठो, ना ट्रांसफर कर दे तोहरे पप्पा। माफ कर दो बाबा। चूतिया साले। बाबा। शांत हो? हाँ, ठीक है। कौनो दिक्कत तो ना है? कौनो दिक्कत नहीं। हम बताई था, इनके एक ठो ताबीज बनाओ। उठाओ कॉपी। ये कुल का लागे बाबा हमरे? कुछ होना है, हम का आए रहा, हम का आए रहा, हम का आए रहा, हम का। बैठो, बैठो। सुनो। मारे। ताबीज बनाओ। और सुनो, हाँ। ताबीज दे दी था। एका ताबीज ले जाओ और पानी में बोर के धई दियो। कलमिया वलमिया मारे हुआँ बहाई दियो, का बताई हाल। अरे बाबा, कम परपंची हाँ, तू नाई हो। तू लिखाओ, हमें बतावे दियो यार। नहीं गरहा खोए, अइहे ना फिर दोबारा। हाँ। सुनो। ताबीज ले लियो, थोड़े भभूत दे दीत है। और ओका लेके जाओ, और फिर कहूँ घोड़ा जहाँ होई, हग्गे होई, ओमा थोड़ा सा मिक्स कई के, हाँ, और पानी मिलाई के, और थोड़े कई केवड़ा पानी छोड़ लियो। हाँ। और संझा सुबेरे पिया की हो। संझा सुबेरे एक एक घूंट का पियावा करियो। हम ना पीबे बाबा गोहो, समझो? ये ना मार के गिरा के तुरंत। दवाई होए, गोह नाई होए। अरे साले, इतना हरामी हो तू, अरे ठिका दे हो कि ना? ए गोबरा। अब फिर पाई पटक दी, का फायदा होई? अच्छा, लेकिन घोड़ा तो चना वना खात है। यह मतलब। तब चना खात है तो वह हग्गत है, ताकत हो जाई खाबो तो। हाँ। तब हेका तू पहली हो गटाई में अपने। हम का पहली वही? नहीं, तुहरे किनारे ना आवे कब्बो भूत बयार। अच्छा। पहिरो का। अब पाती वाती ना तूरे जावा करो। अरे वो बरम हुआ। दिग्गज है। हाँ? नहीं पाई बाप पूत का मार डारी छोड़ी नहीं। ओए कहा रहा जौन पकड़े रहा कि तू पाती ओकरे खेते में उत्तर खेतों में गयो रहा क्यों के? बे? हाँ। हम ना जाए थे खेतों में केहू। लिखे हो? लिखित है हो, ठुन काला फाइनल हो गए। अच्छा, अच्छा, वो दे दी ना। लिख के दे दियो तू। उहे लिखे हो? उहे, उहे। ए, भभूति बताओ। बोलत हो बाबा? उहे लिखे। लिखा जरा पे मार, अब ससुर मत गिर जाई। मेहरारू के साथे पकड़ा जाए। हाँ, हाँ, और का? उहे कुल रही। लास्ट में 376 हो कह दी। हाँ, वो कह दी। तो का करिया धागा में पहिरे के बाबा? करिया धागा में, करिया कपड़ा में पहले कै लिहो। हाँ। वही में मिर्चा के बिया दुई ठो धै लिहो। अच्छा। और गटई में पहिर लिहो काला धागा में। गटई में पहिरे के कि हियाँ पहिरा जाए? चाहे जहाँ पहिर लिहो, तहीं हम रहे। सुनो, जैसे मान ली ना मानी कहूँ, आइ गए रात बिरात, तो मिर्चा ले लिहो। हाँ। अब मिर्चवा ही एक ठो अम्मा हांडी में है सुलगाई के। सुलगाई दिहो, हाँ। और एका ही वहीं से मुहक लगा के धुआं, हाँ। और ऊपर से कपड़ा ओढ़ाई दिहो, बस अपने चला जाई। अच्छा। हाँ। और कोनो अगर दिक्कत होई, तो फिर चला आयो। हाँ। कहाँ दूर है भाई? लियो, एका से मार के धै लियो। धै लियो। लाओ, 1051 दियो, चट दे जाओ। 1051? हाँ। तब गूगल पे चलाई थे बाबा। है। दियो बाबा, नंबर दियो। है। यहाँ कुल व्यवस्था है बाबा। अरे, तब सब पूरा व्यवस्था है हमरे सबके। अब आजकल जब दुनिया ट्रेंडिंग पर जात है, डिजिटल का जमाना है। नंबर वो दियो हो, सरपंच की हाँ तू हूँ। 1000 मारो बप्पा। नहीं, नहीं। बगैर 51 का 51 नहीं। रुपया हम और दे दी थे बाबा का चाय पानी पिए का थी। हाँ, नहीं, आराम नहीं होई भाई। नहीं, नहीं, 51 रुपया। पैसा कम पड़ गया तो, हाँ। 51 रुपया आपका अपनी तरफ से दी थे। 70 और मार दो। 70? अच्छा, आधा आधा मार दे। हाँ, 70 और वाला। ये का? अपने तरफ से। अरे, हम कहने वो क्या अरे, 70 के काम है, तू ना जान पाइबो। चलो, ठीक है, हो गया। कितना भाई? आधा आधा में हो जाई कि और 70 मंगवाई? यही में से ले लिया जाई हो। ठीक। 1120 भेज दिया ना। 51 हम अपने तरफ से दे दिया ना है। हाँ। और 70 और 70 रुपया आप लोग का दे दिया ना। जाओ, जाओ। और 1000 आपके फीस। और सुनो, हम बताई दी थे, देखो, हमरे सब काव काव देखी थे। भूत, परियत, लगहर, लड़के बच्चे ना होत, हाँ। मेहरारू के, वका, ई सब पूरा देखत है, क्यों मेहरारू रुकत ना हुए। हाँ। जैसे मान लो आवत ही बहुत घरे नाई रुकत ही मेहरारू, हाँ। चली जात ही, हाँ। तो होके हमरे पास ताबीज है। अच्छा। हाँ। चलो ठीक है। तब चिंता ना करो, बाबा। हाँ। जाओ, जाओ। चलो ठीक है, गोड़ धर दे बाबा का। जाओ बाबा की। अब एक तमाचा मारा भी हमें कह बाबा। खुश रहो, जाओ, जाओ, भूत बयार तोहरे किनारे नहीं। जाओ, जाओ, जाओ। बनावा गए। कितना? 1120। 1120 ही गए। और ये घाके और आ जाए, बस काम फाइनल है। उकर जाए। और वहीं यही टीएम है। हे बाबा, तनी गूगल, यूट्यूब पर कुछ मंगाओ, देखा जाए। वो मंगाई? मंगाओ है। जौन यही समय गनवा चलत है तमन्ना भाटिया वाला। वो है, मंगाओ, मंगाओ। हाँ। गाहकी नाई है तो कुछ हाँ, तो समय काटे के लिए कुछ ना कुछ तो चाहिए भाई। बाबा, पाए लागी। पाए लागी, पाए लागी। यहाँ बैठ, बच्चा, यहाँ आओ। नहीं, नहीं, बैठे दियो। अरे, यहाँ सरपंच ना करो, बिलान दास। ठीक है। ऐसे बैठो। बैठो, बच्चा, बैठो। बैठे दो। ये तो काम नाई ठीक, क्यों हम जाइत है। कहाँ जात हो? हम जाइत, हम नाई रहबे। जब बाबा मियन हम होई तो वैसे उन्हें काहे बैठावत हो? तो ऐसी वैसी में कौन फर्क है? बतिया का है? वो सब ना है, पहले ऐसे बैठाओ। नहीं, ही रही मेहरारू। तब ज्यादा हिस्सा लिया। भले तू 1000-500 ज्यादा ले लिया, चली, मगर मेहरारू ही रही। तब ठीक है। हाँ। बिगाड़ू दास बाबा तू ही हो? हाँ, बिगाड़ू दास हूँ, बिलान दास हूँ। तोहे सबके नाम बहुत सुनेन है हम। अरे, तो हमरे लोग चर्चित दूर तक चर्चित हो। हाँ। है ना? सब कृपया है। बताओ, समस्या बताओ। मेहररू हमार रुकत नाही, हर तीसरे दिन नैहरे चली जाती। रुकत नाही? हाँ, रुकत नाही, तीसरे दिन नैहरे चली जाती। रुकी, है हमरे लगे जुगाड़। तो कौनो उपाय लगौते हो, देखते हो, समझते हो का? नैहर मा कुछ मामला होई होके, हम यह शक बैठत है। जान गए कुछ? हाँ। जैसे सुनो हमार बात। का? सदिया करे रही, तो पहले तो उसे फोनो बतवान हुई। हाँ, तो पहले तो बतवाते रही। और घर आई तब वो बिजी रहा थी। हाँ। जब फोनो मिलात हो तो ऐसे बतावत हुई, अन्य कॉल पर बिजी है ना? हाँ, फिर ओकरे बाद फिर से लगाई थे तब लाग जात है। छिनारी। हाँ, हाँ, समझे ना? परपंच के होई, हुए जाए के नहीं है। बस, बस, बस। बाबा, कौनो जतन लगौते हो? बाबा, बाबा, सुनो, पैसा ज्यादा खींचे के चांस है। मेहरारू मैटर है। बल भर ले लियो। आओ, इसे बैठो। नहीं, हाथ ना लगाओ। नहीं, बिलान दा, टारो हाथ। हथवा ना लगाई तो कैसे? अरे, सब मेहरारू का छुअत हवा? यही रहा जो किनारे बैठी ही। अरे भाई, अर्थिंग दी थे भाई। अर्थिंग दिया था बड़ा। तब? साड़ी बटोर ले बच्चा, साड़ी बटोरो। साड़ी बटोर ले है, तू काहे साड़ी छुअत हो? तो जैसे बिल्कुल पक्का पोढ़ कह दी कि कब्बो न जाए। हाँ, एकदम पक्का पोढ़ कह दियो, रुक जाए घरे। हम ऐसन चीज कह दिया कि मेहरारू तहारी एकदम रुक जाई, नाई नैहरे जाई। तो बाबा, कह डरते हो तो बहुत नीक रहा। भाई, ओकरे लिए खर्चा लंबा लागी। अब पता नहीं तहार का कारोबार है, पैसा है तोहरे कि नाई है, कि नाई हो? तो रुक जाई, पक्का कंफर्म है? बिल्कुल यार। जिंदगी में नाव नाई ली नैहरे के जाए। अगर नैहर के तू नाव ले लेबो, जुरते जवाब दे दी कि नाई जाब हुआँ हम। हाँ, मगर रुपया लागी भाई। कितना रुपया लागी? कम से कम 50,000 रुपया लिए, मामला दार है। तब्बो फोन बिजी बताई। हाँ। हाँ। बातचीत करब बंद कर दी। अरे तू परेशान हो जाबो, तोरा ई फोन करी लबर लबर तोहरे लगा। हाँ, घर दुआर से निकलबो, जैसे कही, "कहाँ हो?" ऐसे करी। वैसे साड़ी तो महंगा है तोहार। तो तू का का छुअत हो हरदम? साड़ी वाड़ी का करे तू छुए जात हो? साड़ी आपन तू नीचे कर लियो और ऐसे अपने दुल्हन खातिर एक ठो लायन है हम बाबा। हमहू बिल्कुल यह कलर रहा भाई। हमहू देखे ना। हाँ। अब तू से कोनो बात छिपाए तो पाइब नहीं बिलान दास बाबा। तू जइहा लाए रहे हो पहली ना, पहिरिन वही दिना हम देख लिहा ना। तब? हाँ। वहीं रहे हो तू बगलिए। तब? तू कम नाई हो, यह कुलन ज्यादा थो तू। तोहे हम चेला बनाई पछताई थे बिलान दास। अच्छा है, यही मेर सितरवा ना झटका थी हो। अच्छा, ना बोलो कुछ। तो भैया, खाना वाना दिया थी तू, हैं? खाना दिए थी। अच्छा, मांगी थे तब दिए थी। हाँ। अपने मर्जी नहीं देती? ना देत अपने मर्जी। नहीं। जीव नाई लागत है तोहरे में का है? तब यही तो लेके आए हैं तोहरे लगा, हाँ। जतन लगाओ। हाय जतन, अब बताए उन्हें 50,000 तो जतन लगाई। तो कुछ तय हिसाब से लगाए लियो। कम ना होइ पाई। अब सोच लो भैया, वही फुर्सत है, रुपया नाई घटी। अब एक ठो भैंस बेचे हन बाबा 60,000 का। तब का? आखिर भैंस जरूरी है कि मेहरारू जरूरी ही? मेहरारू जरूरी। तब भैंस तू जिंदगी में फिर ले अइबो। यही कर मेहरारू एक बाजी चली गई तब फिर नाई पइबो। ये भाग के नैहरे चली। हाँ। हम तोहे का बताई, ये मिला रंडुआ रहा, आवा। अब कहानी सुनो। आवा है, ओकर बियाह नाई हुआ रहा, ओकरे दोस्त के बियाह भई रहा। और ऐसन हम जुगत लगाएन 1 लाख रुपया दीस कि ओकरे दोस्तवा मेहररुआ ओकरे पाए के रहे लाग। हाँ। अब तू यह सोच लियो तो ये दूसरे पे कैसे चली जइहें, तहार हूँ। पूरा किताब देख लियो, ई पर्सनल छपवायन है। हाँ। ई काफी रुपया दे के छपवायन है कितबिया। हाँ, एक ताबीज एक पन्ना फाड़ के लिख देब जे का, जवन कहब, जवन लिख देब, ओहे पर होई। हे देखो, ऐसे हथवा पकड़ लेबो, हाँ। कहूँ ना जइहें। रह दो। हाँ? अरे हम बतावत रहे हम। तो तैयार हो? तैयार है ना, और का? तो मेहरारू का ऐसे बैठाओ, और ओकरे बाद तब हम शुरू करी। मेहरारू ऐसी नाई जाई बिलान दास, मेहरारू यही रही, जवन तुहे करे खो जवन करो, तू से कम जानकार हम नाई हन। तो कनवा में फूके के परी। हम फूक देब कनवा में। तो ऊ मंतरवा सिर्फ हम जानित है। हमहू जानित है। हम जानित है यार, तू कहाँ तू बताओ खाली कौन मंत्र चलावे का, सब मंत्र हमें पता है। हम ओका तो नाई बताई पाए। नाई बताई, वो हम चला लिया मंत्र अपन। तब नाई बैठे। किताब में लिखा है कि कहीं है, कैसे नहीं? बे, हम दूसर मंत्र जानित है। मंत्र जानत हो, परपंच करत हो, बड़ा मंत्र जानत। सिर्फ कनवा में ही ई बताओ भाई, हमार चेला हुए हैं, तब गुरु ढेर जानत है कि चेला ढेर जानत है? गुरु जानत है। कहावत नाई सुने, गुरु गुरुए रह गए, चेला शक्कर हो गए, तो हम शक्कर हो चुके हैं। मारे खोजो नहीं मार दियो। हाँ? न, तनी भर लगा आवे परी। बाबा, तई जल्दी करो, शुरू करो ही। तो जल्दी तो करी थे। मारो, बंतरवा कहीं मारो। तो कनवा इसी लामे तो मार दी। कह दो, तनी कम ऐसे कह दो। हमारे पर रह जाओ। ऐसी हो, ऐसी हो। वैसी बैठ। यार हो। काम करत है। सराप दे दिया। जुरते भसम हो जाबो जरिका है। एक बात जाने रहो, बाबा बिगाड़ू दास नाव है हमार। तो यार, जिंदगी महरूम हो जाई तो। तो सारे नहीं के काम कैली रहा मंतर। हाँ। मंतर काम कैले, वो ते काहे खसके जाती? तब मंतरवा काम करी तब नहीं है। यही बैठी रहे मंतर ना ऐसी काम करी। बैठी रहे, बैठी रहे। पर काम करे हो, बड़ा सझुआई था तो का नहीं सझुआवे दिया। मने तुसे कम हमार जानकारी है। तो देखो जो जानकारी है, देखते हो ना। देखो, देखो, अबे देखो, सारी बात हाथ देख के बताई दी थे, नहीं बताई दी थे। बेटा, हाँ। तनी हाथ दिखाओ। हाथ दिखाओ बच्चा तो। अरे हे! का बताई यार, बिलान दासो, हम बिल्कुल राख के पछताई थे, काम नहके चेला लायन, अगर कौनो बूढ़ पुरनिया बनाए होई तो ठीक रहा। तो कौन में चेला रखे लबलबिया पता नहीं कहाँ बैठा रहा। रे साले सफावर रहन, हथों कुछ लाग रहा। हियाँ लावा हथवा रखवा देखो। चुरिया उरिया तुहूँ बहुत परपंची हो भाई, चुरिया हाथे मेहरारू पहिराए रहा जात है, थोरेन दुखन नाई उ चली जात ही। भाई हमसे पैसा नहीं खाती, नैहरे लेके आई। नैहरे से लेके आई बे, खर्चे के डरात हो तो कहाँ मेहरारू रुकी? अच्छा। लाओ देखा जाए। लड़कवे तो कई 13 लड़के लिखा है यार। अब इनके तो 13, तोहरे तो हम देखी तो इनके मती नहीं लिखा है, तो ई कैसा ठिकाई हो? तब वो और यहाँ रोहाट करे, ओका छोड़, उ सब बात ना बताओ। मर्दक नौवा हो कहाँ है? ये ऐसे लिखा रहा था, यह दे, यह लिखा है, देखो ध्यान से। तो बिगाड़ू है हो। नाही, बिलान दास लिखा है। काई तक पढ़े हो बाबा, तू नाई कम पढ़े हो यार। अरे भैया, हम हाई स्कूल पढ़े हैं। अरे देखो, तीन रेखा टकरात है। देखा, टकरात ना है, जैसे जाते का तो बी, तो ई बिगाड़ू ना होए, बिलान दास, या दे सीधे लिखा है। हम्मे चूतिया ना बनाओ, इंग्लिश नाई लिखा है ई। बिलान दास लिखा है। यार, करके चला को, ई बिगाड़ू लिखा है, तीन रेखा टकरात है। अरे तू हमें ए, देखो, सोझा, सोझा क्या तई फैला लियो। देखो, यहाँ से आवा, यहाँ से आवा, यहाँ से आवा, तीनों टकराएगा तब तीनों टकराने बिगाड़ू होता है। देखो, बिलान दास लिखा है, चाहे कोनो वकील बनाए पढ़वाए लियो। वकील हाथ में का जान पाई है? अरे सारे, मैं वकील का करी है रे? नहीं, जैसे नहीं, वकील का देखाओ को तो हुआ ना ले जे, थिया का करे लाई तोरे लगा? चुप रहो, चुप रहो। बात ई रहा कि वो पता ना कैसे बिलान दास लिखा है ओम्मा। बिलान दास नाहीं लिखा है, बिगाड़ू लिखा है। परपंच ना करो ज्यादा हमसे। तुम्हें मनाई, तू भाई अनपढ़ आदमी। छोड़ो, का बताई, तू जौन करो तौन करो। अरे रेखवा कुल क्लियर कैली भाई, तुम्हें शक मारे डारत है यार। तुम्हें रेखवा से का करे है? मने तब कैसे रुकी, वही हिसाब से तो तबिजिया लिखब। तो देखो पन्ना खराब करी हम। तो देखो नहीं। देखो, देखो। साथ देखत हैं। पन्ना चुतिया साला ई। कहीं तो बिलान दास लिखा, मनता ही नाहीं है। चूतिया साले। एक फेंट मार बिलान दास, तू अन्हरा जाबो, जुरते बिलान दास, बिलान दास करबो तो बिगाड़ू लिखा, बिलान दास कैसे मान ली हम हो? लाओ बनाओ तबीजिया बिजिया। बनाओ। पैसा पहले दियो। पैसा दे दियो, ओकरे बाद शुरू करी। पहले दिए क परी पैसा। हाँ, चढ़ावा, चढ़ाओ। नैहरवा कौने गाँव बच्चा? तुहें नैहरवा से का लिए दिए खाए? बोलियो ना, नहीं जौन सराप मारब जुरते बर जाबो। पैसा लाओ। हेलो। गिन लो पूरा। 50,000 है पूरा। है 50,000। है? एक चीज ध्यान रखे रहो। का हो? कहे रहो कि मेहरारू जेकरे बगली बैठी, जे कम पाई। हमार ज्यादा होत, हम ज्यादा लियब। कहे रहो। ई का देखा रे ते? चुगुतिया। अरे मथवा प लिखा रहा थे भाई, एक आध लकीर यार, काहे तू परेशान भवा हो? मथवा वाला देख ली भाई, दिक्कत ना हुए लिखे पढ़े मा। लिख दिया, अंचक पंचा हो जाए, तब फिर आओ सुबेरे दौरा कि बाबा नहीं तो अभी ठीक रहा, तब फिर दी बनाई का है। कितना महंगा पन्ना है। अच्छा, जल्दी करो, लाओ बनाओ। ते देख ली। रुको, अरे हे! देखो ना, ते हथवा देखी नमा है का। अरे यार, वो करत है, कुछ बोलते ना, वो ओठवा पर लिखा रहा थे भाई, नाहीं बात मानत। अब्बे ओठवा पे कहाँ लिखा रहा थे? बिलान दास, फाजिल बात ना करो, कोई मेहरारू लड़कियन से बदतमीजी नाहीं करा जात है। दिखाओ, हाथ दिखाओ। अच्छा, खोलो बेटा। फूल कुमारी। फूल कुमारी? हाँ। बस अंदर कर ले, अंदर कर ले। अंदर कर लियो। फूल कुमारी देवी, पति के नाम बिगाड़ू दास। बिलान दास, बिलान दास, बिलान दास। लिखो, ई का लिखत हो? दोनों लिखे दी थे बाबा। ई हम नाय मानब, हम यस नाय मानब, बिलान दास लिखो, नहीं तो हम मनबे नाय। हाँ, ई काम ना हो पाई। बाबा, ई तोरे सब का परपंच करत हो? अरे, यह लिखवाई था भाई बिलान दास, कि बिलान दास ठिकवाई नहीं, हमार सुन ना बिलान दास, सुन बात सुन हमार। दोनों जन के नौवा लिख दी। हैं? अपनौ लिख ली, तोरौ लिख दी। वो अब मनबे? वो ठीक। लिखो। का रहा है, फूल कुमारी? हाँ, फूल कुमारी। बिलान दास। पहले बिगाड़ू रही हैं। अब उपपति में लिख दी, उपपति बिलान दास। बिलान दास। दास। बाद मा तोहार रही, बाद मा। पहले हमार तब तोहार। चौपड़ते दे, रुक जा, रुक जा। देखो, खोए ना जाए हमार। खोए कैसे जाई? भाई, इहे ले जाओ, बिल्कुल रुक जाई, नैहरे कब्बो न जाई। रुक जाई ना? हाँ, एकदम। निशा खातिर रहा, पैसा लेते मजबूत काम कइ के देत है। और जैसे गाँव गढ़ी में यहाँ मेहरारू हुई। कौनो प्रकार के दिक्कत होई, भेज दिहो। हाँ। 24 घंटा हमरे यहीं रहित है। यहीं रहित है। हाँ, ये पाते ते खाए के दिन काटा जात है, हमरे लोग जैसे भोजन नहीं पाइत है। हम मेहरारू स्पेशलिस्ट हन, अब ये बस रंडुआ का देखा थे, मेहरारून का हम सिर्फ देखी थे। लाओ। ले तो नहीं ना, हाथ में पकड़ो, हाथ में बंद करो, एका खोलियो ना। मोबाइल चलावत ही, आय? हाँ, चलावत। नंबर वाले तो उनके नंबर हमरे पास सेव कर लियो। हेलो। तो नंबरवा का करबो? जैसे नंबर रही तो कोनो चीज होई तो हम बातचीत करके ओकर ये हम बताई। मतलब, बोलो नंबर बोलो, डायरी में लिख ली। नहीं, डायरी में लिखो, नहीं, डायरी वही में। मोबाइल में लिख दियो। और हेराई जा मोबाइल से तो? नहीं हेराई। अब अपने डायरी में। वह तो हेराई जात, अब नहीं हेराई। हेलो, याद है वही। हाँ, बस, बस, बस। ये तो व्हाट्सएप चलावत ही हो। हाँ। बस, होइ गइल हालात। पैसा पाए हो? पैसा पाया। जाओ। जाओ। गोड़ धइले बाबा के, चल। कौनो दिक्कत होई, आइ का चट दे बताए। पकड़ो, और पकड़ो बाजी। हमारा पकड़ो, उनका दो चक्कर मार। जाओ, जाओ, एक चक्कर जाओ, का है। भैया ले जाओ तू अपन घरे चल। जाओ। हम कहते बलबा कैलिए नहीं, हमार गोड़ पकड़ाई दियो यार। चूतिया साले नहीं का हमार गोड़ नहीं पकड़ाई दी। कब से आसन लगाए बैठा हाँ, नौ बिलान दसवा भाई नाहीं देखान। और हिस्सा लिए कोई तब बिल्कुल 1 रुपया कम नाहीं ली। कहाँ रहो वहीं तक? कहूँ नाहीं रहे। बैठो बताई। नाहीं बैठब नाहीं। ऐसा है बिगाड़ू, अब तू अपन ही शुरू करो काम, हम जाइत हमार टिकट है जस्ट। कहाँ जात हो? जाइत है स्टेशन पर, हम जाइत है भैया, कमाब खाब, बाबागिरी में कुछ रखो नाहीं। तो मने अकेला हम का करी ऐसी बैठा? का करो? हाँ। तो भाई अपन जोन करो जरूर। अब दुई जने रहो तो हैंडल हो जा रहा मामला। अब अकेले कोई आवे तो कौन मेर डील करब, हम बताओ? भैया कुछ परपंच ना जानित, हम ये बताओ, अरे भैया हम ना कइ पाइब, हम जाई। तब मने कवन गरज तोर परदेस जाए लाग के कब बोनाई गइस रहा भाई? ऐसे कुछ बात है, हमें इमरजेंसी में जाए पड़ी। और देर ना लगाओ, बहुत इमरजेंसी है, जाइत है। अब जाओ, कौनो दूसर चेला हेरब और का करब? आज कौनो गहकी नाहीं देखाने आ जाते तो अकेले पाई जाते आज पूरा रुपया। जवन आवत सब अकेले धरी बिलान। ए बाबा! हाँ। तू ला हमार पैसा दियो तो बताई। का भई बाबू? वो हमार मेहररुआ पता नहीं कहाँ चली गई, ना नैहरवा है ना कहूँ, पता ना लगत कहाँ चली गई वो। चली गई? तब कौन मेर के ताबीज बनाए रहा तोरे सब? नैहरवा फोन पकड़ लगायो? नैहरवा फोन के, नैहरवा आइए नहीं, फोन लगाई तो फोनवे काट दिया थी। काट दिया थी? हाँ। कहूँ शक बैठत है तुहैं कि जैसे मौसियाने, सढ़ुआने, जैसे अपने जीजा उजा खियाना गए हुए भाई? कहूँ नहीं, नैहरवा जात रहे, केहू खिया जात रही, फोनवा उठाते, फोनवे नहीं उठावती, फोनवे काट दिया थी। हाँ। हाँ। हमार मेहरारू लाई दिया और कुछ नहीं जानित है। मने हम कहाँ से मेहरारू बनाई भाई? तो 50 हजरवा का करे लिहो तू? अरे तो लिहन हाँ 50 हजरवा तो दुई मिला रहे मिलान दसो रहा, फोनवा लगाए के बतवाए लिहो से हम दुई बात। हाँ तो बतवाओ से। आवे समझावे, ऊ जैसे पढ़े लिखे है, ज्यादा जानकार है। हाँ। भले हमार चेला हुए, हमार चेला हुए, हाँ। मगर पढ़ैया ढेर किहा है, ओके जानकारी है। जल्दी लगाओ फोनवा। परेशान ना हुओ, मेहरारू तोहार नाई जाई कहूँ भैया। हाँ। हाँ। हेलो। हेलो। हाँ, बिलान दास बाबा, तनी भरा आए हैं जने ना, आओ तनी देख सुन ली, आओ, हैं, तब बताई। हाँ, देख सुन लेबो, हियाँ हम ट्रेन में बैठा हन। ई का करे भैया, ट्रेन में बैठा हो? अरे, जाइत है हम हुआँ लुधियाना। देखो बिलान दास, बात बगत जाई, लुधियाना तू चला जाबो, लुधियाना का करे जाबो? तो का करे, घुइया छिली? घुइया छिली? हाँ। तब आए हैं इनके मामला हैंडल कर दियो, तब जाओ। के आवा है यार? अरे, वो है जौन वही दिना मेहररुआ लेके आवा रहा, 50 हजरवा जौन से लिहो रहा। अच्छा, अच्छा। आए हैं हमरे लगा, कहा था मेहररुआ के पता ही नाई है, नैहरो नाई गई, के जानी कहाँ चली गए। तब कहाँ जाई, नैहरवा जाई, कहाँ अलगे जाई, जब हम ही लिहा आयन। का भाई? हम ही लिहा आयन। जाओ ससुर। ई तू काव किहो? हाँ? अब हमार कौन, ऊ मेहरारू लिहा है, जैसे ओके मतलब समझो, मतलब ओके समझो, ऊ मेहरारू लिहा है, आपन मेहरारू लिहा है, तोहार मेहरारू लिहा है भाई। हम कुछ ना जाने, तो हमार मेहरारू चाही तो चाही और कुछ नहीं, नहीं तो ठीक ना जाने बाबा। सुनो बात, तू खटका ना करो, खटका ना करो, तोहार मेहरारू आई। कब आई? कब आई? हाँ। मने हम इतना बड़ा बाबा नाई हन कि ऐसे फूंक मारी जुटे मेहरारू बन के खड़ी हो जाए। ना जानी तो मेहरारू चाही तो चाही बस, और कुछ ना जानी तो है। आखिर मेहरारू ना पायो तब कहो। तो कब मिली मेहरारू? कब मिली? हाँ। अब जब पता करी तब मिली, जुरते नाई मिली। वो तोहार मेहरारू बिलान दसवा नाई लेके ओकरे मेहरारू ही लड़के हैं। ई मुर्गी जो तोहरे दुल्हनिया के जीजा रहे का? हाँ, फोन आवता, फोनवा। हेलो, गहकी हुए। हेलो। हेलो। हाँ। बिलान दास हुई। बिलान दास। तब तू फिर का करे फोन किहो, लड़के बच्चे लिहाओ साथे तब। लड़के बच्चे ना लिहा। हाँ। हम ई कही थे कि हम उनके मेहरारू हम ही ले आए थे। मने तब तो बिलान दसवा इतना बेजा काम काहे के रे, हमार नरक करइबे? तब का करी, न ले आई, न मारो, न दे दीना, वो हमरे लगे फोन मिला रहा था, मतलब का कि बाबा तू ही पर रहबे, आए रहे हो तब देखे ना, तू बहुत गोरार गोरार दिखात रहे हो। तब तोहार गलती है हमें। हमार कौन गलती है? नंबर का करे दिहो? तब तू हाथ का नहीं, नंबर नहीं दे चाहिए तुम्हें। नंबर का तू ही बिल्कुल, नंबर का करे नंबर दिहो? मने जब हम नहीं नंबर दिए चाहिए, का करे नंबर दे दियो, कहीं डायरी में लिखा दे, तब तो नहीं लिखायो। ओकरे मोबाइल में सेव कर दियो। हाँ? बतवाए लियो, लियो। पूछ लियो नहीं। लियो, लियो, बतवाए लियो। हेलो। हेलो। तो कहाँ गई रे? का करी ना, चली आई तब। अरे तो तू लतवन मुकवा खाबो, एका जाने रही हो। दाई रे पुतऊ नहीं के एको चुरिया नहीं पहराई पावे रे तो। हाँ, गलती सब तोहरे नहीं करत तो है। आयु अब की लौट के तब देखियो तुम्हें का बाबा करत। कौन गलती है भाई? तार मुँह देखा आई। तो वही बबो के सतवार आबो तू। ये बाबा हमें बहुत पसंद है, वह दिन आए ना तब पे ये गोरहार गोरहार दिखाने हम लूट गए। ठीक है, तो बहन का बाबा किचकिन निकाली तब तो अइबो तू। हाँ, तो का कलुआ के निकाल लियो किचकिन। ठीक है। रखो दलिद्दरऊ। भक। मेहरारू तोहार ठीक ना आई ही। बाबा हम कुछ ना जानते हैं, मेहरारू चाहिए और तोहार वो चेला रहा। अब तू ठीक न जाने ना, तुहें बांध के मारब और चलते घरे तोका लइके चलित है। जब मने ये बताओ, हमें मारे का मेहरारू ना आ जाए, जब तक तुहें बांधे रहबा मारब। तब तू ओका नंबर का करे दियो रहा? हम नंबर जब जाने कि नवा उमर है, हमें नंबर देते तो बार पाक है, सन होई गए। अरे तो हमें नंबर दिए चाहे तो है। ये थोड़े जानत रहे तोरे दोगला बाबा का। चल ते उठ, चल, ते बटुआ अपन लटू पत्तरा, चल। देखो, हम शराब दे दिया। शराब दे दिया, चाहे शराब दे दिया, खत्म हो जा, बुजुर्ग है। चल तो बताई नहीं तोको, बताई, बताई। लतवन मुकवा मारा भी। उठाई दियो, उठाई दियो। उठ, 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 चल, चल ते। तू ढोंगी पान हम निकाल दी थे, चल। बिलान दास का जहाँ पाई गए ना। अरे तो चलो पहले तुम्हें गणिया में उनके सार के गोली मारब, हम रुका रहे हैं वहीं। अपन लटू पत्तरा उठाओ। भभूत हुए लटू पत्तरा नहीं, सोझ बोलो। सोझ ना। हाँ। चलो भाई, कहूँ मैं यस पिटवाए, यस पिटवाए, बांध के ना अब्बे पेड़वा में यहाँ देखो कौन में तोहार गथुअत है। चलो।